जिज्जी, गोड़ रखित है। जिज्जी, गोड़ रखित है। खुश रहो बहिनी, खुश रहो। माता रानी तोहरे दोनों जनी के ऊपर दया दृष्टि बनाए रखे बहिनी हमार। आओ बैठो ललका दखिनहा बहिनी। का बा बहिनी, तोहरे लोग भूखी नाहीं हो का? नाहीं जिज्जी, भूखी हैं हमरे दोनों जनी। सुबहिये पूजा पाठ कइके, जल वल चढ़ाए के, माता रानी के आरती कइके, फिर ओकरे बाद तब आएन है घूमे जिज्जी। चलन कहन जिज्जी से थोड़ा टाइम पास होइ जाई। हाँ जिज्जी, माता रानी के आरती उरती गाय के फिर ओकरे बाद तब आएन है, कहन चली जिज्जी देखी का हाल चाल बा, वनहू भूखी हैं। अब वो अकेले रहिहैं तो बिना उनके नाहीं पार होई, तो चली मिल आए जिज्जी से। बढ़िया करू बहिनी जौन आइ गयू। हाँ, भूखी उखी तो जानत हो जल्दी हम नाहीं रहीले। वह तो त्योहार पड़ल है तो भूखी रहित है, नाहीं तो हम नाहीं भूखा रहित है। और का नाम है, आइ गयू बढ़िया करू, अब टाइम पास होइ जावा करी थोड़ा बहुत। हम जिज्जी ई सोचित है कि का नाम है, जौन मेहरारू बिना चार पांच रोटी सुबहिया खाए ले बिना हिलत नाहीं रही, वो आज मेहरारू कैसे है दुनिया से भूखी है। कौन मेहरारू है बहिनी ऐसन? अरे जिज्जी, कौन मेहरारू? तुही तो हो ठो, और के? भागो भली भाई, माता रानी के आशीर्वाद से अगर चाहे तो हम 9 दिन भूखा रही बहिनी हमार, और कौनो दिक्कत ना हुए। सही कहत हू बड़की जिज्जी, माता रानी के आशीर्वाद और दया दृष्टि रहे तो आदमी 9 दिन का पूरा महीनवा भूखा रह सकत है। सही कहो दखिनहा बहिनी। ए जिज्जी, तब आज जान जाओ भूखी हो, तो चलो आज भजन वजन होइ जाए, कुछ गाना बजाना होइ जाए। अरे हाँ बहिनी, माता रानी के आशीर्वाद से काहे नहीं गाना बजाना होए। ए जिज्जी, कौनो एक ठो गाना पहले सुनाइ दो भक्ति, फिर ओकरे बाद भजन वजन करवाए सबके बलाई के। अबहिन अकेले तीन जने में नाहीं मजा आई। सबके और बनाई, बलवाई लिहू, तब ओकरे बाद भजन वजन होई, मजा आई तब। सही कहत हू ललका बहिनी, हाँ, सही कहत हू, एकदम सही कहो। तीन जने में नाहीं मजा आई, जब रहिहैं चार पांच लोग, छह लोग, तब और मजा आई। अब गाना कहत हू तो गाना एक बहुत बढ़िया हिंदी गाना हमरे याद है भक्ति में। तब काहे देर करे हू जिज्जी, तब तो सुनौतू नहीं माता रानी का गाना। हाँ, हाँ बहिनी, तब सुनो तोहरे लोग गाना। ओ हो हो, तेरी गोद में सर है मैया, अब मुझको क्या डर है मैया। तेरी गोद में सर है मैया, अब मुझको क्या डर है मैया। मैया तेरी जय जयकार, मैया तेरी जय जयकार, मैया तेरी जय जयकार, मैया तेरी जय जयकार। तेरा दरस यहाँ भी है, तेरा दरस वहाँ भी है, तेरा दरस यहाँ भी है, तेरा दरस वहाँ भी है। हर दुख से लड़ने को मैया तेरा एक जयकारा काफी है, काफी है। मैया तेरी जय जयकार, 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 मैया तेरी जय जयकार। वाह जिज्जी, मन प्रसन्न कइ दिहु, इतना अच्छा गाना सुनाए के, भक्ति गाना, बहुत मजा आइगा जिज्जी। हाँ हो जिज्जी, बहुत बढ़िया गाना सुनाए हो, बहुते बढ़िया एकदम। अरे बहिनी, सब माता रानी के दया आशीर्वाद है। अच्छा छोड़ो, और सबके लगा फोनवा लगाओ कि भजन वजन होई कि नाहीं होई। हाँ, तब तक फोन वोन सबके लगे लगाई है। हाँ हो जिज्जी, सही कहत हो। हेलो दोस्तों, अगर आपको भी ये भक्ति गाना अच्छा लगा हो तो प्लीज लाइक करिए और कमेंट करिए, और हाँ, सब्सक्राइब करना मत भूलना, ठीक है? सब्सक्राइब कर देना और बोलो माता रानी की जय।